आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। अरे, आज दीपावली है, खाना बनवे का है, नेवता सबका देवे का है, करी तो का? भाभी, अरे अउतू बहिनी, हमका खाना वाना बनवे का है, बहुत काम है, जानती है। आवा लीपा बहिनी, बहुत लेट होता है, जानू, सबका नेवता हकारी दे दे, आज दीपावली है, जानती नहीं है। मोबाइल देखत ही, इतनी देर से मैं चिल्लात के सुनात नहीं ना? का भा? दिवाली के सामान ले आवे कहा, सारा सामान नहीं आवा है, गणेश लक्ष्मी की मूर्ति नहीं आया, के पूजा कैसे होगी रे? इतनी देर से बोलत नहीं सुनाते। एक बंद कर दे, सीधे जाके चली जा। 10 बार मम्मी बुलाई, सुनावे नहीं करते इनका, इतनी देर बैठल हुई फोन देखत रहते हैं। जात ही मूर्ति लावे। हाँ, तो जा लेके आवा जल्दी। ठीक। हाँ, बहुत आया है, बैठ के मोबाइल देखत है। आज दिवाली है, नाचेंगे गाएंगे, शाम को हम लोग पटाखा जलाएंगे। जय भगवान, हैप्पी दिवाली। महाराज आज नहीं दिखाने। धान तो पाक गा है, घरे वाले कहें धनवा जा देखि आवा। धान पाक गा है, हमका कटावे के पड़े का। नुकसाने रहे बेका कटवाए ली। हाँ तबन भौजाई। हाँ बोला। हाँ, हाँ, आज तो दीपावली है। हाँ। हाँ, वो तो नैहर गए हैं, केवल दीपक ही जले बस। हाँ, तो हम कहे कि अउते ही, और जौन है खाना पीना बनाए है, और सब जने खाए ओए लेते, तूहू छिटकुओ के लिया आया। तो काम बने है। ठीक है। हाँ, आए के ई खा पिया, दिया उआ जलावा जाए, फड़ाका उड़ाका दगावा जाए, खूब अच्छा से मनावा जाए। ठीक है भौजाई, हम जात ही, तुरंत उनका संदेश दिए, तोहार नेवता कटे न पाए। ठीक, ठीक भैया। हाँ, हाँ, ठीक है। अरे आई है दिवाली, चली गई घर वाली, हम बन जाबे ढोंगी मवाली। का सो झिटकू? महाराज। अरे, खुश रहा, खुश रहा। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। का, का लाया? अरे लावा बे कुछ नहीं, तुका संदेश एक खिलावा है। कौन संदेश? दबंग भौजाई नेवता देहे हैं तुहैं, तोहरे फोन लगावत यहाँ, तोहार फोन नहीं लागत है, कहीं कहाँ रख दे यहाँ फोन, तो कहीं झिटकू के लियाए आया। काहे, काहे? अरे आज दीपावली आए। अरे दिवाली थोड़ा खा बजे, का, काहे? अरे बना है पनीर, पनीर, मिठाई, मिठाई सब आवा है इनके। चलो। हाँ? बिना हाथ धोए खाओ। चाप के खावा जाए, फ्री के मिलत है, कौन हुआ दिक्कत किया है? चला फिर, चला। चला आओ, चली। देखत ही अगरबत्ती लेके वो पूजो उजो करी। अबे बिपिनवो नहीं आवा, कानी कहाँ गए? आवत होइहैं। लम्बे। वाह, आवत है बिपिन। 4 घंटा ले, हमनी मूर्तिया से आए। कितने में मिला भैया? बतावा, मूर्तियों में बहुत महंगाई है। हाँ बेटवा, महंगाई है ये है। लावा दे मूर्तिया। पूजा चालू हो जाओ। चला भाई, चला, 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 चला। गणेश जय गणेश देवा, माता जानी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। सभी देशवासियों को हमारे तरफ से दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। Thank you. Happy Diwali. Happy Diwali guys. Happy Diwali भैया सबका। हैप्पी दिवाली भाइयों। माता रानी सबका खुशहाल रखें। वीडियो का लाइक, कमेंट, शेयर जरूर करें। धन्यवाद। Thank you. Channel subscribe करें। चैनल सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और चैनल को आगे बढ़ाएं। Thank you. Happy Diwali.